हेलो फ्रेंड, नमस्कार। आप सभी का स्वागत है कंचन लोकगीत में। तो कैसे हैं दोस्तों? आशा करती हूँ कि आप लोग बहुत अच्छे होंगे, स्वस्थ होंगे, मस्त होंगे। और गाइस, आप सबकी दुआ से मैं भी बिल्कुल ठीक हूँ, स्वस्थ हूँ, मस्त हूँ। और आज मैं लेकर आई हूँ एक गीत, ऐसा गीत लेकर आई हूँ जो भी दारू गांजा बहुत ज़्यादा पीते हैं उनके लिए। और जैसे कि जानत हा भैया हरे कि होली आवे वाला बा, तो होली में केहू माने वाले ना हैं। बिना दारू गांजा भांग पिए केहू ना माने वाला है। ऐसन केहू होई? 100 में से पाँचे होइहैं जे नाय पियत होइहैं, बाकी तो सब पीते खात हन हैं। मान ला जे थोड़ बहुत पियत खात उ ठीक बाटे। और लेकिन भैया कुछ जने ऐसन होथे ना कि होली के दिन इतना पीहा, इतना पीहा कि चड्ढी में एकदम हग मूती मरिहा। ठीक है, तो आप सबसे विनती बा कि आप सब हिसाब से पिया। जब तक हिसाब से पीबा तब तक ठीक बा। मने जब तक दारू तू पियत हा तब तक ठीक बा, लेकिन जहिया दारू तोहे पिए लागी ना तहिया ना ठीक बा। तो यही पे के हम सॉन्ग लेके आई है, आप सबके कैसन लागे कमेंट में जरूर बतावत जाया। यही गाई कहूँ अंते चली, काहे कि रोड के आरी बैठा है और तमाम मनई, तमाम मेहरिया, तमाम बिटिया सब लोग आवत हैं ना। तो फिलहाल अभी तो थोड़ा सा सन्नाटा बा, हम सोचत हैं यहीं गा दी, का परेशान होई, दरे दरे हियाँ हुआँ भागी। तो चला सुनत जा। कि नशा तोहर कमाई कुल खात बा, तोहे ना सुझात बा ना। नशा तोहर कमाई कुल खात बा, तोहे ना सुझात बा ना। दिन भर कई के काम मिले मेहनत के दाम, दिन भर कई के काम मिले मेहनत के दाम, कहाँ पैसा जनाए कहाँ जात बा, तोहे ना सुझात बा ना। कहाँ पैसा जनाए कहाँ जात बा, तोहे ना सुझात बा ना। नशा तोहर कमाई कुल खात बा, तोहे ना सुझात बा ना। बिका मेहरी के हार रोज होई तकरार, बिका मेहरी के हार रोज होई तकरार, घर के चैना सुकून छीन जात बा, तोहे ना सुझात बा ना। घर के चैना सुकून छीन जात बा, तोहे ना सुझात बा ना। कि नशा तोहर कमाई कुल खात बा, तोहे ना सुझात बा ना। नशा तोहर कमाई कुल खात बा, तोहे ना सुझात बा ना। तो भैया हरे, आप सबसे विनती बाटे, जितना जने हद से ज्यादा दारू पियत होबा, गांजा पियत होबा, सब जने हिसाब से करत जा। जानत हत गया, नाहीं तो घरे में ऐसे रोज मार झगड़ा होई। जब गहना गुरिया बेचबा मेहरारू के, तो मेहरारू थोड़ी बर्दाश्त करी। और तो दारू गांजा ना पिया, आपन जिंदगी स्वस्थ बनाए रहा, सुरक्षित रहा। अगर आप सुरक्षित रहिहा, स्वस्थ रहिहा, तो आपके परिवार वाले खुश रहिहा। नाहीं तो जब आपन नशा में रहिहा, और नशा वाले मनई का करत हैं जानत हा भैया हरे, पी लइहा तो गोड़ धरिहे हियाँ तो जब बहरइया हुआँ, और तो और छोड़बे करा, इतना गरियइहा, इतना गरियइहा, अपने माई बहिन के ना गरियइहा, मेहरारू के, मेहरारू के माई बहिन गरियइहा। हाँ, और कौनो अगर यार से झगड़ा भव ना, तो ओका ललकरिहा, "आउ सारे, आउ, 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 आउ लड़ ले, तई हमसे जीतबे, आउ देखी तो तोरे में कितना दम बा।" पिए के बाद तो वैसे लुढ़का रहत हैं, लेकिन भैया ओकर नशा कुछ औरे रहत है। ठीक, अगर हमार बात सही लगे तो आप सब जौन है लाइक करके, कमेंट करके, हमारा आईडी फॉलो करके आप सब जरूर बतइहा। और दोस्तों, फिर मिलते हैं अगले वीडियो में अगले गीत के साथ। नमस्कार।